अहि रे मोरी मइया, एतना बड़ा बड़ा झलुआ, दादा रे दादा, ई मुहर्रम के मेला में हियाँ बहुत बड़ा बड़ा झलुआ है बाऊ। और ताजिया बाबा भी अब हुस्से होइ जइहैं। और ओकरे बाद फिर एतना भीड़ होइ गई मेला में हियाँ, दादा रे दादा। अरे बहुत बढ़िया बढ़िया मिठाई बाऊ ये सब लगाए हैं। अरे बाप, दादा रे दादा। अरे दखिनाही, देखत ही हो, केतना बड़ा बड़ा झलुआ है, दादा रे दादा। अरे एतना बड़ा बड़ा तो हम अपने जिंदगी में अभी जल्दी नाहीं देखे हन, पहली बार देखे हन दादा रे दादा। यही मेर तौने पहिया, अब मुहर्रम के मेला में ताजिया बाबा वाला मेला, बाप रे दादा। अरे सही कहत ही जिज्जी, सही कहत ही मोटका जिज्जी। अरे ना कहो, अरे एतना बढ़िया, एतना बढ़िया नजारा तो हम पहली बार देखे हन बड़की जिज्जी, यही मेर मेला। और तौने पे मुहर्रम वाला मेला, ताजिया बाबा वाला मेला, एक नंबर है मोटका जिज्जी मेलवा। अरे तो हम तो अब घूमब एकदम बढ़िया से ही, और एकदम खाब मिठाई उठाई। अब हे मोटका जिज्जी, हमार तो एक विचार रहा, कहो तो हम कही। कवन विचार ते कहा चाहत ही दखिनाही? जल्दी बताओ, जल्दी बताओ, काहे से एतना बढ़िया मेला है ई कि ना कहो, रहा नाई जात है हम्मे। हमार मना कहत है कि हमहू जाई मेलवा देखी और बढ़िया बढ़िया मिठाई खाई, और ओकरे बाद झलुआ तो हमारो मना रहा। वैसे दखिनाही ते काव कहा चाहत रहे, तुअर कवन विचार है? अरे मोटका जिज्जी, हमार विचार ये रहा कि चली झलुआ झूल लिया जात है, और ओकरे बाद झलुआ झूल के मेलवा घूम लिया जात है, और ओकरे बाद जब झलुआ झूला जात है, एतना मजा आवत है ना कहो मोटका जिज्जी। अरे एतना मजा आवत है झलुआ झूले में यहाँ, अरे कि नाही कहो, बहुत समझ लो स्वर्ग के यात्रा करत हो, एतना मजा आवत है मोटका जिज्जी। और हाँ, एक बात और मोटका जिज्जी, चलो हमरे ये बढ़िया बढ़िया ये मिठाई खरीद के पहले खावा जाए, एकदम भरपूर एकदम मिठाइया खाए ले जाए बढ़िया से, और खोंचाओ खावा जाए, कुल चीज मोटका जिज्जी। सही कहत है दखिनाही, सही कहत है। तुअरे वाला बिचरवा हमरहू मन में आवत रहा कि चली झलुआ झूल लीत, और ओकरे बाद कौनो मेर मिठाई लड़कवन बालन के लिया जात ना, खाए लेते एकदम भर पेट के, और मना एकदम दुरुस्त होइ जात है। काहे से मुहर्रम हो ताजिया बाबा के मेला साल में एक बार आवत है, कहूँ थोड़ी ना बार बार आवत है, है कि नाई दखिनाही? अरे तोरन का सलकटवा बैठा कि नाई बैठा, एका पहले तोरे बताओ। तोरन कहिया एक से एक ख्वाब है, पैसवा के दी तो हमार दादा कि तोहार दादा? पैसा और रहे चाही तो झलुआ झूले कथी, मिठाइया खाए कथी, भर पेट अब घरहूँ लइ जाए कथी। बड़ा बस ख्वाहिश धइ के धइ दिहियो, कुछ है रुपया उपया जेबी महिया कि वैसे पकड़ के चिल्लात हियो? अरे झिनकनू क बप्पा, काहे के तू परेशान होत हो? रुपया तो रखे होबो तू जेबिया महिया, बस सिर्फ हमन का तू पहाड़ा पढ़ावत हो, ज्यादा उ ना करो। अब चलो झलुआ झुलाओ, अब कंजूसी ना करो, काहे से साल में यक्के बार आवत है मुहर्रम ताजिया बाबा वाला त्योहार, समझ पायो? ये इतना तू ना करो झिनकू क बप्पा, इतना कंजूसी नाई चलत है, ज्यादा कंजूसियो नाई करे चाही झिनकू क बप्पा, हाँ नहीं तो। ए, जैसे कि पैसा वैसा हम नाई रखे न, एका जान ले मोटकी, और ज्यादा ते भाव ना मार, एका जान ले। और इतना कुल हम नाई कि तोर हम ख्वाहिश पूरा कर पइबे। झलुआ झुलाई पकड़ के, ओकरे बाद मिठाई भरपूर एकदम पेटवा भर के एकदम खवाई अतिया चर, त तोरन कहिया एकदम पेट भरी। और ओकरे बाद कहते घरहूँ लइ जावे, एन्ने ओन्ने बटबे गउँवा भरे महिया। तो हमरे पास पैसा हम बाँटी थन का? मन कौन हमरे पास सरकारी नौकरी लागे जौन हम जॉब कमाई थन एकदम रुपया? इतना तो हमरे अधिकार नाई है, समझ पाए? इतना हम नाई खवाई पियाई बढ़ाई पइबे। का झिनकू क बप्पा, बड़े के जने तुहूँ एकदम से वैसे रहि गा हो। एक तो साल महिया कम से कम यक्के बाजी आवत है मुहर्रम, वो भी ताजिया बाबा वाला, और तोने पे है स्कूल करत हो। जाओ दादा, ए, भाग, या सुन तू करे लाग गया, हाँ, ओ, जाओ। एकदम से नाय, बहुत उ होइ गया हो झिनकू क बप्पा, कंजूस एक नंबर तू होइ गया हो, है नहीं तो। जैसे कि देखो, साल में एक बाजी आवत है, तब महाशिवरात्रि एक बाजी आवत है, साल में वो एक बाजी आवत है, और फिर जिगना मेला जब लागत है, तो वो सलिए में एक बाजी आवत है, और ओकरे बाद फिर कौनो भी मेला आवत है, सलिए में एक बाजी आवत है। लेकिन कई मेला होइ जात है कुल एक एक बाजी आए के, कम से कम 15-20 मेला से कम नाहीं आवत है। तब 15-20 मेला कथी हम रुपया एन्ने धइके बाटी, उहे बतिया धइके रटे रहबो कि एक साल में एक बाजी आवत है, सलिए में एक बाजी आवत है। कुछ दिमागो लगाओ कि कै बाजी मेलवा आवत है, ई पहले देखो। अरे झिनकू क बप्पा, अच्छा कंजूसी ना करो, आ चलो हमन का झलुआ झुलवाई दियो, मिठाइया खवाई दियो, मुहर्रम के मेला हुए, खवाई पियाई दियो ताकि बढ़िया रहे। चलो ये दखिनाही, चल हमरे झलुआ झूला जाए। हाँ चलो चलो मोटका जिज्जी चलो, लेकिन उहे नाई देखात ही, ललका जिज्जी नाई देखात ही, उन्हें बुलाओ ई, के जाने कहाँ रहि गई। ललका जिज्जी, या ललका जिज्जी। हाँ मोटका जिज्जी, आइ गेन, आइ गेन, आइ गेन, आइ गेन। जाई था आज मेलवा तो देखे हमरो मूड विचार बनत है। आज मेलवा हमहू जाबे घूमे। काहे सलिए में एक्के बाजी आवत है मुहर्रम के मेला, उ भी बार बार थोड़ी ना आवत है। और झलुआ अलुआ कुल झूले के मूड तो बना है हमारा, आज का बताई। अरे तो यह है हमरन के लगा आओ, वह का करत है, वह झलुआ झुलबे का? तब हमरन के लगा आओ ही, तब अपन विचार बताओ कैसन का है माहौल, कुछ रुपया पानी के पैसा वैसा तो रही चाही, तब तो झूल पाइबो, बिना पैसा कैसे झूल पाइबो कुछ? हाँ मोटका जिज्जी, आइ गेन, अब बताओ का भवा? अरे वही अच्छा, चल, चल, सिर्फ लेकिन झलुआ झुलइबे, और कुछ हम करवाए तो तोरा और शौक नहीं पूरा होते, बेटा, जान ले मोटकी। कुल लड़िकवे, बाप रे दादा, यही मेरी और हमरेन कहिया कि झलुआ झूले के बदा नाई होत जात है दादा रे दादा। कौने मुहर्रम सलिया में एक्के बाजी आवत है और झिनकू बप्पा कंजूसीपना करे लागे हैं आई के, ये का करत बा है? अरे मोटका जिज्जी, एक नंबर ई तो लुलकवे कुल झूलत है झलुआ, बड़ा बढ़िया लड़कवे कुल झलुआ झूलत है। चलो हमरहू तई झूला उला जाए और बढ़िया से एकदम आनंद लिया जाए मेला के। अब मेला में का हो जात है बहिनी भैया लोग, मिठाई खावा जात है, जिलेबी खावा जात है, लेकिन झिनकू बप्पा उहो कंजूसी करे लागे हैं। अब का कहे झिनकू बप्पा तो हूँ, बहिनी भैया लोग वीडियो देखत है, उनहू लोग का सोचत होंगे कि झिनकू बप्पा ये सब करत है, का कहे। अरे बाबू, चल, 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 मिठाइयो खवाई देबे। बहिनी भैया लोग, अब आप लोग बताओ, कितना हम खर्चा करी इनके सबके पीछे? जाओ, मिठाइयो खवाई देबे, बस मिठाइया झलुआ झुलाई देबे, लेकिन ज्यादा मिठाई नहीं खवाई पेबे, पेटवा भरी के एकदम अत्याचार। बस मुंह मीठा कइ लो, बस ओके से ज्यादा हम नहीं करवा पेबे। अरे झिनकू बप्पा, धन्यवाद कि इतना बोल दियो दादा रे दादा, नाहीं तो हमार उम्मीद नाहीं रहा कि तू इतना बोल जाबो दादा रे दादा। यही में चलो ठीक है, इतना सही, इतना सही, नाहीं तो तोरे मुंह से उतना नहीं निकलत दादा रे दादा। चलो ठीक है, चलो हो जिज्जी लो, चलो झूला जाए झलुआ। चलो, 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 मोटका जिज्जी, हमार तो मना एकदम हो जात है, का कही अब। चलो जल्दी, लेकिन झलुआ झूला जाए। पहले मिठाइया खावा जाए कि पहले झलुआ झूला जाए? पहले चलो झलुआ झूला जाए, ए ललका, अब ये दखिनाही, तुहू चलो पहले झलुआ झूला जाए, ओकरे बाद बदिया में मिठाई उठाई खावा जाए, तब तनी में मीठा मुंह करा जाए, ठीक है? चलो जल्दी। चलो, चलो जिज्जी, चली था। अब हाँ जिज्जी, पहले चलो झलुआ झूले जाए, लेकिन झलुआ में तो डर रहा था, जब नीचवा उतरा था तो ऐसा लागत है कि जैसे जरा धक्क से कह दिया था जिज्जी। अब आए, मने हम डराए वाला हन, हम डराए वाली हन, मने मोटका के तू डरुआवत हो। जाओ दखिनाही, तुहू एकदम से तनको समझत नहीं कि मोटका कहीं झलुआ कुछ न कह पाई। एक नंबर झूलब हम झलुआ, हम डराए वाली हुअन, डराए वाली हम हुअन? बहिनी भैया लोग, एन्ने बताओ, हमन डराई था झलुआ से? उहे तो मोटका जिज्जी, हमहू नहीं डराई तोराई तन झलुआ से। झलुआ वालुआ हमहू झूल लेते, एक नंबर झूल लेथन। और बढ़िया से एकदम से ही एकदम पौड़ौआ झूल लेथन। चाहे जितना तेज भगाओ, डर नहीं लागत तनको हमें। तो चलो आगे बढ़ो, झलुआ झूले के तैयारी करो। जाओ बहू, तोरे झूल लियो, हम नहीं झूलबे। इतना हमरे पास पैसा अधिकार ना है कि हम झूली। तो तुहे ही झूले कहत है, तोहार कौन मने ख्वाहिश है? हमरन के ख्वाहिश है झूले के, हमरे जाए तो झूले, तुहे कौन ख्वाहिश रह जाई? अब तुहे माया सताए है, रुपया के धई के माया सताए रही जिंदगी भर, जान पर लई जाब तू, ऊपर जान पर, यही मेर तू करत हो, सताए रहो, रखे रहो रुपया पैसा अपन, ना कुछ तो खर्च करो, लेकिन हमरे तो झूलबे बहू, हमरे मिठाइयो खाबे। चल बहू, जा, जा, ते झूल ले, हम नाई झूले के, हमरे पास इतना ख्वाब नाई है, हम अपन 2 पैसा खाई के, 2 रुपया के ठू मिठाई खाई के, अब अपन चला जाब घरे, और तोरे झूली, हम तोरे रुपया दे देबे, बस, जा झलुआ के। चलो ठीक है, ठीक है, तो अब हमरे चला जाते झलुआ झूले, और ओकरे बाद ये ललका दखिनाही, चलो झूला जाए, और बहिनी भैया से लोग से पूछ ले तनी भर कि बहिनी भैया लोग गए रहे मेलवा कि नाई, आप लोग जाबो मेलवा कि नाई? हाँ बहिनी भैया लोग, आप लोग बतावा जाए, मेलवा आप लोग गए रहे हो कि अभी जाबो? आप लोग जरूर बताओ ही कि मेलवा गए रहे हो कि जाबो। और बहिनी भैया लोग, इहो बताओ कि आप लोग अगर मेलवा गए रहे हो तो कौन कौन चीज खाए हो और झलुआ लुआ झूले रहे हो कि नाई? और ताजिया बाबा मुहर्रम के मेला गए रहे हो कि नाई? जरूर बताओ कमेंट करके। बहिनी भैया लोग, आप लोगन से हम ये कहा चाहत रहन कि आप लोग मुहर्रम के मेला तो जात हो, कुछ खायो पियो तो जरूर बताओ कमेंट करके, और ज्यादा पैसा ना खर्च वर्च करो, काहे से कि महंगाई जमाना चलता है, जनते हो कि। त बहिनी भैया लोग, ज्यादा खर्च का, पहले तो एक ठो मिठाई खाए लियो, और जौन ख्वाब पूरा करे के रही, जिलेबी उलेबी खाए लियो, और ओकरे बाद खोंचा उंचा तो हमरे बखावे करबे, और ओकरे बाद झलुओ झुलबे। तो बहिनी भैया लोग, आप लोगन के वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताओ। अगर वीडियो अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब करो, नीचे लाल लाल बटन जो है सब्सक्राइब करो, देखो निशान दिखात है। तो बहिनी भैया लोग, अब मिलते हैं दूसरे वीडियो में हियाँ, तब तक के लिए आप लोग अपन ख्याल रखियो, रक्षाबंधन वाला वीडियो ठुआ वाला है, ठीक है बहिनी भैया लोग, तब तक के लिए नमस्ते, टाटा, बाय बाय।